शेर नहीं, मैं चीता हूँ, 75 वाला पीता हूँ और राजा की तरह जिंदगी जीता हूँ। केउ है मुकालबा हमसे करे वाला? आइ जाओ, पूरे जवार में जे हुआ हमसे मुकालबा करे तो आइ जाओ। मने अबहीं कल्हियाँ पाड़े के नलिया में परा मुँहा रगड़त रहेउ, पूरा गउँवा भरि के कुकुरवे तहार मुँहा चाट चाट वही पे लघुशंका करत रहे, दिना भर किहिन ही। तोहरे मुकालबा में के पाई भइया, पूरा बस्ती जिलवा में तहार मुकालबा करे वाला केउ नाहीं मिली। मने हाँ, नंगा और लुच्चा के मुकालबा परमात्मा नाहीं कइ पइहैं, और तू मनई बतकही बतियात हो। देखो पेलई काका और चिरौजी लाल, दोनों जने का बताइ दीत है, ऐसा कौनो बात नहीं बोलने का कि हमारा नशा उतर जाए। अगर दोबारा से हम्मे 75 खर्च करे के पड़ा, तो अब्बे बवाल काट देब और जवन नाई तवन कइ डारब। और केहू साथी नाई होई तोहरे दोनों जने के, यका जान लियो, सात पुस्त का गरियाइब, यक दुई का नाई। नाई, नाई बेचू, गरियाओ वरियाओ ना, तुमसे खाली यक्कै बात कहा चाहत रहेन हम कि मने 50 बीघा खेत पी गयो, घर पी गयो, इतना बड़ा बाप तोहरे बनवाए गए रहे, जेवर जेवरात धरी धरोहर जवन रहा उहो पी गयो। अब छपरा कुरिया म आइ गए हो, लड़के बच्चे बिना कपड़ा के यही ठंडी में घूमत हैं, मेहरारू क ऊ दुर्दशा है। अब तो थम जाओ, मने खत्म होई के मनबो का? मैं किंग हूँ, I am king। फर्जी बात नहीं बोलने का यहाँ, इतना बता दे रहा हूँ। अपना खेत बेच के पिया हूँ, अपने बाप का जौन दइ के गए रहे, अपना घर बेचा हूँ, अपने बाप का जागीर बेचा हूँ, तुम्हारे बाप का कुछ नहीं बेचा हूँ, और ना तुम्हारे बाप का हमको कुछ चाहिएगा। साफ सुथरा समझाए देत है, हमरे नशे का ऐसे तैसी ना करो, नाही तो अब्बे ऐसन ऐसन गारी देब ना, कनवा के अंदरवा जाए बार है, सब भस्म होइ जाई, और यहीं से भाग जाओ तोहरे सब। हे बेचू, अब्बे बान्ह के ऊ मार मारब कि सारा नशा उतर जाई 1 मिनट के अंदर। हमरे शौक नाई लागे ससुर तुहें समझावे के, भिखारी भिखमंगा सारे। तोहरे मेहरारू बड़ी दुर्गत है, गाँव भर के मनई से मांग मांग ऊ बेचारी कौनो मेर जिंदगी जियत ही, वकरे कहे से हमरे लोग आए हन। अब अगर उल्टा जबान यक्को बोले तो जबान खींच के हाथे में धइ देब। आज ही तहार दारू छोड़ाई के तब्बे मानब हम। वका ससुर की इतनी बड़ी हिम्मत कि हमरी दारू का कंप्लेन किया है। चले जो घरे, 22 लाठी मारूंगा गन के, यक्कई से नहीं होगा, मार के देहिया भरता बना दूंगा। यही से कहन ना काका, एका समझाओ अमझाओ ना हरामी का, ई मानी नाई, कुल हमरे ही ऊपर आए गिरी, लेकिन तोहरे सब मान्यो नाई। चल फिर बच्चा, तू तनिको टेंशन ना लियो। अबहीं तक तो हम इनके ऊपर नाई ध्यान दिहे रहन, लेकिन आज कह दिया थन, ये जो तोहरे हाथ लगाई दिहिन, तो इनका दोनों हाथ काट लेब। हम होई पेलई प्रसाद, बेचू एका जान लियो। कौनो जबरदस्ती है का? हमारी मेहरारू है, हमारी जमीन है, हमारा शरीर, हमारी मर्जी है। हम रोज पीऊंगा, सुबह शाम दोपहर तीनों जून पीऊंगा। तोहरे लोग कुछ नाई कइ पइबो, और कुछ करबो तो थाने पर जाब, पुलिस बुलाए के लइके आइब। हे पेलई काका, ई सार मानी नाई, नशा म बाय। पहिले एका मारि के एका सारे के नशवा उतार दियई, तब ई सार समझी, वस नाई समझी। और जब मारे रहब एका नीक के, वकरे बाद जब ई थनवा पे जाई, तब कुछ मर मामला बनी, वका देखत देखत जियरा के संतोख रही कि मारे बाटेन एका मतलब भरेक। तू बगलियाओ तनी। नाई, नाई चिरौजी, मारो पीटो ना एका, बल्कि वार्निंग दई के छोड़ दियो। अगली बार मिलिहैं तो इनके इज्जत उतारब नीक के। अब बेचू, एक बात तुहें बताए दीत बाय, आज के बाद अगर तू दारू पियत देखेन या ठेका प देख लिहन, तो तुहें गंजा कई के ऊ मार मारब कि देह ना सुधरी जिंदगी भर। काका, मैं गम को भुलाने के लिए पीता हूँ। हमको बहुत ज्यादा गम है, अंदर से बहुत तकलीफ भरा है। उसी तकलीफ को भुला जाने के लिए मैं दारू पी लेता हूँ। यह लिए हमरे साथ कौनो जास्ती ना करो, दारू ना पियब तो हम मर जाब काका। बेचू, यस है कि दरुइया पी के जब मरबो तो तुही अकेल नाई मरबो, तहार लड़के बच्चे मेहरारू सब सथवे मरि जइहैं। तो तू वन्हे जिए लायक कुछ छोड़बे ना करेउ, यसे अच्छा है कि तू मरि जाओ, जिए हुए तोहरे कौनो लाभ है नाई भइया।